अरे जल्दी लाव रे, जल्दी लाव, अब देर जिन कर। अब बिजली चली जाए तो बहन एक दिमाग काम करे ना। ये तनी, काहे के बाद मशीन खाली भया है, पाइप बिछा दीन ही, खेते में पानी भरे का है, कहत यहाँ रुकी रहा। लावा जल्दी खाए ली, खाए के निकली, नहीं तो केहू और लगाए ले तो फिर एक हफ्ता बिना पसरिए। जल्दी से जल्दी निकाल, खाए ली, खाए ली, खाए के चला जाई। देर करत यहाँ है। का करत रहे अबे तक? सोवत रही अबे तक ही। एक तरफ बयात यहाँ धान लगावत, धान लगावत, धान लगावा। एक तरफ देरम देर करे हैं। देखत यहाँ, बिजली आवत जात यहाँ बार बार। आंधी तूफान का मौसम चलता है, पानी बरसत ना है सही से। धान कैसे लागे? सोचे मशीन चलवा के भरा दी पानी, ट्रैक्टर से जोता दी, जोता के लगवा दी धान। लेकिन कहाँ ई कहत यहाँ रुका रहा अबे, अबे रुका रहा, जल्दिया जिन, रोटी पोवत यहाँ। कहे लावा खाए के तबे जाई, या नहीं तो खेते में काम करे का है, कब लौटी कब नाई, चक्कर आवे लागे। कहत यहाँ अबे रुका रहा। ई नहीं कि जल्दी से लावे, जल्दी से खा ली, खाए के बाद जाई जल्दी से बिछा के पाइप, भर दी धाने खेत, लगा दी, बेरन उचरिन गया है। देखे के नहीं, देखा बीट के ऊपर है, जाए के देख ले। ये इतनी मेहनत से उचारे बेरन, कहत यहाँ रुकी रहा। का भवा, का भवा तोहका? केथा का इससे तू ऐसे मुँह बनाए चली आया हा? कहाँ लइ जाऊ खनवा? देबू न का? जाई का बिना खाए? देर में देर करतिया। का भवा? काहे ई नेनुआ ऐसे मुँह लटकाए हा? का भवा, कुछ बोलबू? का भवा? चुप्पी मारे एकदम खड़ी हा। का भवा? बनाऊ नहीं का? कि बनाए के खाई जाऊ पूरा अकेले? हमरे बिना ना बनाऊ। जाई का हम? अरे का बताई, गैस खतम हुई गए, रोटी सेके जात रहे, गैस खतम हुई गए, सब्जी बनी है, का सब्जी अकेले खा गया, न भात बना है, न रोटी सेकी है, गैस खतम हुई गए। जा पहले गैस भराई के लेके आओ, तबे खाना बन पाए, नहीं तो बन न पाए। गैस खतम हुई गए, लकड़ी ना आया है, बारिश में से भीज गया है। लागे तोहरे रसोइया में आग बर गया है सब। हियाँ भूख लाग गया है, आके बतावत यहाँ गैस खतम हुई गए। जात ही हम सारे के खा लेब दू ठी समोसा, समोसा चाट खा लेब, रखे रहा अपन खाना। लकड़ी तोड़ ले, लकड़ी से बनवा, हम जात ही। ठीक है कि नहीं? बतावे आए हैं गैस खतम हुई गए, खतम हुई गए, का हुई गए गैस? अबे तो एक महीना पहले भराए रहे, कितनी गैस खतम कर दिया। हियाँ सारे के जेब खतम हो जात है, इनका गैस खतम हो जात है, भरावत भरावत। अरे आवा हो, आवा बनवारी आवा। कहाँ रहा यार अबे तक? लखत रहे तुहिन का अकेला बैठा रहे। कहे बनवारी कहाँ चला गए? आवा, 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 आवा बैठा। तनिक बात ओत कीन जा यार। बहुत दिन होइ गया है बात ओत करे। आवा, आवा बैठा यार बनवारी। फरुआ रुआ लइके कहाँ चला आया यार तू? घूमे टहरे निकला है तो फरुआ रुआ लइके का करब्या? अरे पहिले ई बतावा तू हियाँ का करत हा? अरे हम आए ही धाने में पानी लगावे। आई केकरे खेते में पानी जाए लाग? कहाँ बाटेन? बोलावा। बोलावा के कहे मशीनी? हमका कहे रहन पानी दे के। अरे हम बड़हा बिछाए, बनाए, मांगे रहे एक हफ्ता पहिले से। केकरे के पानी जात है? कहाँ बा सार? मशीन वाला कहाँ बा? सार हमका गोली देत है। कहाँ बा? बोलाओ, बोलाओ तो सारे का आज हम बताई। हम सारे के बड़हा बनाए, पानी जात है दूसरे के खेते में। अरे भैया यार, तनिक रुका यार, पनिया हमरे खेतवा में जात है। बस तनिक रह गया है, दो चार घंटा और रुक जा, बस हो गए हमारे। ओकरे बाद हम धान लगवा देब की। रुका रहा जाना भैया। सारे हम 2-3 घंटा का, 2-3 मिनट ना रुकब, 2-3 सेकंड ना रुकब। तू कहा था 2-3 घंटा, केथी पूछ के लगाया है? सारे के हम बिना खाए पिए सबेरे से परेशान ही, तू आए के लगाए लेहा, धान लगावे जात हा, हमार धान न लागे। तुरंत के तुरंत मशीन बंद करावा, हमरे के चालू करावा, देर करावत हा, समय बेकार करत हा हमार। अरे तो बनवारी भैया यार, अबहिन कौनो व्यवस्था होए न पाए। जाना, जा जेकर मशीन है, उसी पूछ के आवा। उनका हम पहिले से पैसा दीन रहे, पहिले से बताए रहे कि हमरे धान में पानी जाए। हम बता दीन रहे भैया, जा तू उनसे मिला, उनसे बात करा, उनसे लड़ाई झगड़ा जौन मन होए ओका करा। लेकिन भैया पानी तो हमरे खेत में जाए, चाहे जौन हो जाए। जाने भैया, रुक जा, तनिक सबर कइला, हमार हो जाए तो हमरे बाद लगा लिहा। का समझे हा हमका? हमका का समझे हा? बाबा जी के ठुल्लू, हम सारे के इतना दिन से परेशान ही, दौड़त ही। हम एक हफ्ता पहिले से बताए रहे कि पानी लगाउब हम। कहा तहा हम लगाए ली तो तू लगावा। कहाँ के नेता है कि विधायक है कि राजा है? कहाँ का है तू? के है तू? इतनी देर से हम परेशान भए, फरुआ लेके आए अपन घार काटे बिना। तू कहा तहा हमरे खेते में पानी जे उचार के बहा दे मशीन वशीन, हम चली जे। अब बता देत ही, चाहे जे का होए, चुप मार के मशीन बंद करावा, हमरे के चालू करावा। अरे भैया, मार हो चाहे पीट, अब पानी जाए तो हमरे खेते में जाए, नहीं तो ना जाए, जाने। अब पानी हमरे खेते में जाए भैया, अब तू चाहे जेका बोला ल्या, अब पानी तो हमरे खेते में जाए। तो आज फिर मशीन वाले का उठा है, हमरे हाथे मौतो है, इतना नोट कइके रखे रहा। जाने, देखा था भैया, ये इतना बड़ा धोखा हमरे साथ। सारे के हम एक हफ्ता पहिले से नंबर लगाए के बैठा ही कि आज मिले, आज मिले, आज मिले। बारिश होत नाहीं है, आ चपकौआ कि लगा दी, ऐसे झिझिया के रह जाता है। हाँ, नहीं, नहीं कि चपकौआ बारिश हो जाए तो सारे के जोतवा के धान गड़वा दी, खतम हो झंझट मशीन वशीन के। अगली बार सारे के हम खुदे गड़वा लेब, बड़कुई, एकदम 10 हार्स पावर के लगवा लेब। सारे के केहू के ना सींचब, अकेल सींचब अपने आप का। आ देखा भैया, हमका ज्यादा परेशान कर दे भाई, हम बोला देब 100 नंबर, आ तू जाने कहाँ काम जाने, आ जाने कि नाय, आ कहा तई आवा बैठा तई के बात ओत कीन जाए, छोड़ा, आ भाई 1 घंटा 1.5 घंटा बाद लइ आ, आ तोहरे केम जाए यार, तू चिंता करता हा। कहो भैया, अब मारपीट झगड़ा लड़ाई से अच्छा है यार, 1 घंटा रुक जाई का? चला 1 घंटा के बात यह है, तब तक चलते ही ऐसी हम गप सटाका करब। सारे के कई पैसा खर्चा कराऊ की, हम मंगावत ही ठंडा समोसा, घरे से खाए के ना आए ही, जाने, देखा, तई के काम परेशान करी तो।